अम्मा हो। का भवा तुहका? तीन चार आँख गोहराए भएन हम कि चला अम्मा खाई ले, ना तू हिला ना डोला, कौने सोच मा परी हयू? तोसे हम का बताई रे मटकी, हमारी बाईं अखिया ना बहुत जोर फरकत ही, बहुत जोर फरकत ही, फड़ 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 फड़। हमरे सिरे ना कौनो भारी मुसीबत गहराती बा, जान परत कौनो भारी मुसीबत आई जाई। ए अम्मा, तुही का गोरा जात है, हम सब केउ जनी खाना नाई खान, चला खाई ले दे कर। ई आँख वाँख फरकब कुछ नाई होत है, शंका ना करो। नाही रे ललकी, हम कइयो बेर परतियाइ ले हई, जब ई आँख हमार फरकत ही, हमरे सिरे मुसीबत आवत ही। मटकी, अरे वाह मटकी बिटियावा। अरे हो देख, अरे हो देख ललकी दखिनाई, हमरे अम्मा आइ गई, हमरे अम्मा आइ गई। अरे मोरी मैया, अरे अम्मा, न फोन न पाती, न कौनो खोज न खबर, तू पैदल कैसे चली आऊ? फोन ना कर पावा रहुआ कि बिटिया रानी हम आई थी, हम तुहे आने खातिर पठाई दीत। अरे बिटिया, का फोन फक्कड़ करे का? हम तुहे सरप्राइज दिया चाहत रहन, सरप्राइज। खुश भयो कि नहीं खुश भयो? बहुत खुश भएन अम्मा, बहुत खुश भएन। बैठ अम्मा, बैठ, पानी वाली लाई। अहि रे मोरी मैया, आइगा, आइगा हमरे सिरे आफत, ये हमार अखिया फरकत रही है। अरे त कहाँ हम बैठी? ए समधिन, तिनका हरिया गोड़वरिया कोरिया, गोड़वरिया कोरिया, हम मुड़वरिया कोरिया बैठब। मने खटिया हमार, दुआरा हमार, मोहारा हमार, घर हमार, हम चाहे गोड़वारी बैठी चाहे मुड़वारी बैठी, तो के हुआ कहे वाली? अब काहे का तहार घर, काहे का दुआरा, काहे का तहार खटिया मचिया? हमारे बिटिया वारिस दिहा बाय, हमारा नाती है, तो हमरे नाती का कुल हुए धन दौलत। जानी, तू बैठा गोड़वारी, हम बैठा मुड़वारी। अरे अम्मा, का झगड़ा दिया ना मचाए हो? अबहीं हमार अम्मा उतही, तो तू ही गोड़वरिया बैठ जाओ अम्मा, हमारे अम्मा बैठ जाए मुड़वरिया। ए ललकी, जा बहिनी जा, हमरे अम्मा खातिर ना बढ़िया मिठाई आ पानी ले आओ। हाँ, साथे साथे चाहो बनाए लायो, आ बढ़िया पकौड़िया छानी लायो। कहा समधिन, जानी परत है घर से उपास चलियो रहा, सात उपास कई के चलियो रहा बिटिया हिया। अरे तो सात उपास का कहते, हम सात रोज से नहीं अनाज किया है। हम कहन बिटिया हिया जाही के बाटे, तब बढ़िया हचक्का वहीं खाब। हाँ, पनिया पी पी के रही थे आज सात रोज से। हाँ? अरे अम्मा, तो सात उपास तक है, तो चल खाना खाए ले, पानी वानी बाद में पिए। इहा बात तो बढ़िया कहो बिटिया। अच्छा, ये बताओ, खाना में का बना है? चाहे जो कुछ बना हुए ना, तो हमरे खातिर ना 1 किलो मछरी और 1 किलो गोस एका बनवाए दियो। ई लगे चलो हम खाए ली चल के। आय भगतू बहिनी समधिन, तू का जनी का पतहियन कही दुपहरिया में परेशान किए। कहना त तरकारी त हुए ना कि मछरी गोस लाए के घर में रखा बाटे। अब का खरीदे जाए के पड़ी, क्यों घर में हइयो नाई ना। अरे जौन कुछ बना है तवन खाई लिया। अब रुकबू हइये नाई, चली जाबू संझा भरे में अपने घरे। अरे समधिन, ऐसन तो कैसे सोच लिहू? संझा भरे में हम जाए खातिर आ बाटी बैग वैग भरी के लेके, हैं? कम से कम हम 6 महीना रहब। जानत हो, 10 रोज से हमार तबीयत नाई नीक रहा, त कंजोरी है गे, कंजोरी। त इहे सोच के चलन है कि दमाद राम ले ले यहाँ रोज मछरी, गोस, अंडा, मुर्गा, हम खाब खूब बढ़िया, आ बढ़िया देह बनाए ले 6 महीना में, तब लौट के घर के जाब। हाँ? अरे मोरी मैया, हम सुनते रहन, आज देखियो लिहन, दोनों समधिन समधिन मा खार डांट रहत है, पटरी तो रहत है नहीं। अरे वाह बिटिया, फोन लगा, फोन लगा दमाद राम के लगे कि 2-3 किलो मछरी, 2-3 किलो गोस ले आई हैं। अरे ओका काटो छांटो तो निकरत निकरत तब 1-2 किलो बची, हमें खाए भरे का होई जाई। ठीक बाटे अम्मा। हेलो, हेलो, हाँ झिनकुआ के बापा। हाँ बताओ मोटकी, बताओ का बात बाटे? अरे हम वही कहत रहन ना कि हमरे अम्मा आई हैं, त मछरी गोस खा के इच्छा बाटे इनका, त ले आओ त बनाई देब त। अरे वाह, सासू अम्मा आई हैं। अरे मोटकी, हम मछरी गोस लाइब त बनावे में तोका दिक्कत होई, और खाए पिए का टाइम है त बहुत टेम होइ जाई। त हम ना, हम होटल से ले आइत है पैक कराए के 2-2 किलो मछरी, 2 किलो गोस, ठीक? ठीक बाटे, ठीक। वाह, हमरे झिनकू पप्पा बहुत नीक सोचे, बढ़िया से नी बनवाए लाओ। हाली आओ, हम फोन रखित है। चल अम्मा चल, तोरे दमाद लइके आवत है, चल। बहुत बढ़िया किहे बिटिया, जान त गरम कइ दिहे। गरम गरम खाए में बहुत मजा आई। एक जाने ले बच्ची कि खाए के बाद हमें बिस्तरवे चाही, बिस्तरवे। अरे अम्मा, त टेंशन ना ले, हम अपने सासू अम्मा का बेडा बिछाए है बढ़िया गुल गुल मस्त गद्दा, वही पर जाए कहूँ सूती जाए। नाही, हम इनका अपने लगे ना सुताइब। समधिन हुए तो समधिन की तरह रहें, चाहे अपने बिटिया लगे रहें, चाहे ललकी लगे, चाहे दखिनाही लगे। इन्हें झेले हन हम दादा, 10 रोज आई है रही ही, ई खर्राटा मारे, ई खर्राटा मारे, हमरे नींद नहीं परत रहा है। हम इनका अपने बिस्तर पर ना सुताइब। ये तो जौन मेर खर्राटा मारत ही, जैसे सुअर फुफुआए, सुअर फुफुआए। अरे मोरी मैया, ए हमारे सासू अम्मा, हमरे अम्मा का तो सुअर कहत हुआ? नाही, नाही, हम तो सुअर का तहार अम्मा कहित है। हाँ, चला तब ठीक है। जा बड़की जीजी, समझू पावत हू का कहती ही अम्मा? अरे अम्मा, जैसे जीजी के महतारी, जैसे हमार महतारी, तो चलो तू हमरे लगा सूती जायो। ये अम्मा, काहे सूते खातिर लड़ाई झगड़ा? पहले दिया खाई लो भर पेट खाना, ओकरे बाद हम इंतजाम करी थी। बड़ा मस्त खाना, बड़ा मस्त मछली, बड़ा मस्त गोश्त, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे बिटिया, बहुत मस्त है, बहुत मस्त। केहू का दिहू ना, एक्कहु बून, एक्कहु पीस, पूरा हम खाबे, पूरा हम खाब। रे मोरी मैया, 5 किलो मछरी गोस कुलेन के हजम होइ जाए। मनई हुए त राक्षस हुए, पर राक्षस हुए। ये बिटिया, जा कहूँ एक ठो खंभा का इंतजाम कइ देती ना, त गांठी जात गांठी। हे सासू अम्मा, तू टेंशन ना लियो, खाली खाए पर ध्यान दियो, खाए पर। तहार खुराक हम ला हई, खाई लियो, ओकरे बाद। अरे नाही बेटवा नाही, खाए के बाद नाही, खावा करा आ पैग मारा करा, तब भाई हमसे खाए जात है ढेर। त लाओ, हमारा बोतलिया हमें पकड़ाओ। अरे बनवरिया दहिजरी के पूत, अपने अम्मा खाती कहियो, खुआखी का एक्कहु सिरप लाए के नाई दिहिस। रात भर महतारी ढांसती रहि गए, ढांसती रहि गए। ओकरे दाई दहिजरा के पुतऊ को पैसा नाई रहा। अब सासू अम्मा आई हैं, अन्हा खाती खंभा लाई हैं, खंभा। हमरे झिनकुआ के पप्पा अपने सासू अम्मा का केतना ख्याल करत हैं। ला बेटा, पैगवा बनाओ, पैगवा बनाओ, हमरे बगली बैठा, तू खाओ और बराबर पियो। ये हमार मैया, या बड़की जीजी, तहार माई कुल कवन करम करत ही, ई तो हमहू के नाई ठीक लागत है भाई। अब केहू के ठीक लागे चाहे ना ठीक लागे, हमार अम्मा जवन करत ही तन हमें नीक लागत है, हमरे झिनकुआ के बप्पा के नीक लागत है, आ जरे वाले जरा।